बकर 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 बोलत ही रही, जैसे लागत रहा मरबे नहीं करब। मार दिहन दुइ लाठी बहिनी लोग, भैया लोग, मार दिहन। हाँ, नहीं तो अब रोवा, रोवा, यही शिकायत करा हमरे बेटवा से, का हमार बेटवा यक्का बार हमार पाका कइ दिहे, करिया होता पाका कइ दिहे, हाँ, नहीं तो उज्जर कइ दिहे। बड़े आए रही। मने देखा, भिखारन का बिटिया आइ के हमरे घरे जतने खाती हैं, जतने पियती हैं, वतने कम्मे हैं, कम्मे हैं बहिनी। अरे तो फिर हमरे मुँह लगिहैं, लगिहैं हमरे मुँह। कोसिहैं अपने माई दादा के एतना मार दिया बाय कि माई दादा जवन यहाँ उच्छिन जाति रहे, हमार बियाह यहाँ घर में काहे कइ दिहे, दहेज काहे नहीं दिहे, दहेज ही नहीं लाई हैं, कुछ नहीं लाई हैं। भिखारन के औलाद आइ के हमरे घरे टर मारि के रहत, यहाँ हर एक चीज का सुविधा बाटा हमरे घरे, कौनो चीज की कमी नहीं है। तब कुल घटा रहत है, हर वक्त घटा रहती है। कहत रही, "हे मम्मी जी, जवन तू कहत है गलत है।" अरे हम कैसे गलत होइ सकित बाटा? तू गलत हो, तोहार खानदान गलत है, हम गलत ही नहीं है, यानी हाँ नहीं। तब कहत है बहिनी लोग, भैया लोग, "हे बूढ़ा, तू प्यार से नहीं रहती है।" मने वो बूढ़ा कहे तनका हिम्मत ना है, मम्मी जी कहत है, मम्मी जी। मम्मी जी, तू प्यार से नहीं रहती है, घर दुआर हमारी, बेटवा हमारी, हम ही प्यार से रही। देखा ई कहाँ का अन्याय हुए, काहे हम प्यार से रही अपने घरे दुआरे? हम जैसा मना कही वैसा रहब। केहू का पिछवाड़ा में बूती नहीं है कि हम यहाँ कह दे कि तू प्यार से रहो। अगर केहू कहबो करी ना तो उन्हों चार लाठी हम बजाई देबै। छुअड़ा भी ना, भुला भी नहीं। ठगिनिया का बिटिया, माई इनका कहती रही रे दादा, हई देबा, हऊ देबा, झूठी नहीं रही, झूठी नहीं। ठगिनिया, हमरे बेटवा का ठग लिहिस, इतना इतना हमार बेटवा जेवर दिहिस, इतना इतना बाराती खर्चा लागा, गाड़ी बान्हिन ओकर खर्चा लागा। अब देखा ही है, इनके घर से कुछ नहीं आए, खाली एक ठो पलंग आया है बाटा बहिनी, आ एक ठो पेटी आ है, पेटी बड़का, अउरी कुछ आए नहीं है। पहिले बताई दिया होती कि दलिद्दर हन, आटती ना हमरे खाई का, त हमरे भेजवाई दिया होतेन, या बियाहवे न करतेन तोरे घरे। एक ठो हमरे औलादी रहा, वहू के लइगा नहीं सब बोर दिहन, जहाँ से दहेज वहेज कुछ मिलबई नहीं किहा। क्या हुआ हो? हाँ? क्या हुआ? केकरा नहीं डर बाटे? हाँ, सर्र से भागत है जैसे हवा बयार चलत है। ददई हो ददई, देखत है या खलाए हन, तनिक तनिक हमें कब बिलगाते बाटे। अब ऐसे जा भागबा टकराबा हमसे, आ हम गिरी जाबा, त हमार भुबुन न फूटी? हमार भुबुन फूटी ना, त यह लाठी भने नाक मार देबा, हम तोरे लोगन का भुबुन फोड़ देबा। अरे जा झगरू के अम्मा, तोहरे मुँहे लागे भरे कि हमरे पास टाइम ही नहीं है। जहिया टाइम रही, वही आस्तीला तुमसे बतुआई लेबा, ठीक है? क्या हुआ तो? हाँ? हुआ की है? जनी मेर का तोहार पहिनावा है, लागत है मुनि राम हुआ। अच्छा, मने हम ही ऐसे पहिनावा पहिनित बाटे, तोहार मरद ही नहीं पहिनते? देखा, मुनि राम, हम तुमसे कुछ कहे नहीं चाहित बाटे, तोरे मुँहे नहीं लागे चाहित बाटे। त हमरे मुँहे लाग्या ना, नहीं त बुरा भला हमरे मुँह से जानी करी, त फिर बाद कह्या ना, ठीक ही है? यहाँ आपन जानी बचाए के हम खुद भागित है बहिनी, ऊपर से आया ना हो, आई का पीछा परी है हमरिया, जैसा खजाना हम मैं दियती हाँ, खजाना। हाँ, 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 रूपमती से जाए का मांगा खजाना, हमसे का मांगत बाटे? रुक जा बनवारी का पापा, रुक जाओ। अगर रुक गयो ना, तो तोहरे लिए बहुत ही अच्छा हुई। नहीं तो बिहान के अगर तो हम पकड़ पाएन, तो गांव भर में गन्हुआए देब, जैसे सड़ी सिधरी गन्हाए। हाँ, नहीं तब। ले बहिनी, मने बहिनी हमसे टकरात टकरात बचे हैं, अब ये आई है कान किए हुए। क्या हुआ हो? क्या हुआ? तू जा हटे रही मैं के झगरू के अम्मा, अनिराई गई तू हूँ, हमसे छोट हुआ तबे अनहराई का बाटे। अरे मोरी तैया रे तैया, उच्छिनी गाड़ा नहीं तय, मने देखा ही है, बूढ़ पुरनिया का गिरावट चलत या जवानी चढ़ा बाटे जवानी। गौराती है, अरे चला कि जाबू हमारे हाथे तो जैसे अपने पतैया के धोया हन, वैसे तुम्हें न मारे तब कयाओ, कयाओ। रुक जा बनवारी का पापा, रुक जा, काहे नहीं तू रुकत है भला भाई? हाँ? अगर हम तुमसे मोहब्बत करी था, प्यार करी था, इश्क करी थी है, तो अम्मा डरे वाली कौनी बात है? जब प्यार किया तो डरना क्या, छुप छुप के आहें भरना क्या। रुक जा बनवारी का पापा। देखा चटकीला का बूढ़ा, तुहे जवानी ना मिला रहा प्यारी करे का, बुढ़ापा में तू प्यारी करत है, प्यार है तोहर बुढ़वा त बाटइ ना बेचारा जिंदा या बहिन, मरा थोड़ी ना है। दहिजरा के पूते मरी जात मुलमुलावा तवई नीक रहत बनवारी का पापा, तू कहाँ हट्ठा कट्ठा हया, वो कहाँ मुलमुलिहा यसी है। ई की नाते हम कहिते बाटे, आ जवानी में इतना टाइम ही कहाँ रहा प्यार मोहब्बत करिया का। बुढ़ापा में टाइम मिला बाटा त करिया के चाही तनिक भर प्यार या तकरार। अरे दादा, भतारी गाड़ा चटकीला के बूढ़ा, जवन तोहरे जवानी चढ़ा बाटा, चटक मटक का चलत ही हम ना, तोहरी हम हालत ही ना पस्ता किहन त कयव का कहे रही झगरुआ के अम्मा। देखैया बहिनी, एतना इनका जवानी चरचराती बाटे कि हमें ढकिया ले दी, हमारी करिहिया टेढ़ाई गए। अब बहिनी आँख से त हम बाटे नी मजबूरी, अब करिहिया से मजबूरी होई जाई। आगी लगा या गाँव के मनइन मा, जवन बूढ़ पुरनिया है, मनहुक जवानी चरचराती बाटे। आवे दा, आवे दा, अब रूपमती का हम लगाई के तोहरे लोगनी का चार शिकायत वनसे। जब वो बोलिहैं चार बोली, तबई लागी तोहरे लोगन के करेजा मा धाँय धाँय गोली। हाँ, नहीं तो तोहरे लोगन के नाते आज हमार कहिया टेढ़ बा बाटा, तोहरे लोगन के ना मरुआ के हम टेढ़ बेढ़ करवाई दिहन, त कहे का कहे रही अनहरी। बहिनी लोग, भैया लोग, आप ही सब चैनल के सब्सक्राइब कइ दियो, वीडियो का लाइक कइ दियो, और हाँ, प्यारा प्यारा कमेंट जरूर करियो। आ वीडियो के नीचे प्यारा प्यारा कमेंट कइ का शेयर कइ दियो वीडियो का, वीडियो का शेयर करे के ना भुलायो। एंजॉय करा वीडियो देखी का। मारे ही अम्मा, हमार तो कस का मार दिया है। आ हमार अर्धांगिनी, हमारी मेहरारू, हमार पत्नी, हमारी प्रिय, बहुत कस का अम्मा तू मार दिया है। जैसा हम घर टोली था, तैसा तोहरे ऊपर अत्याचार हमार अम्मा करती है, करती। कहित बाटे ना हमारी मेहरारू। चला, चला हमरे भागी जावा चाहे यहाँ घर से दूर। वहीं बम्बई में जाई का, भले भाड़ा पा लई का रूम वूम रहा जावा जाई, लेकिन यहाँ से चला जावा जाई। खुद का घर दुआर हुआ के बाद जब महतारी नाई नीक हमारी है, तो हमारे घर कैसा बसाई दिया चाहती है यार? नाई बसाई दिया चाहती हमारी घर। यह चाहती है बस यन्हा एक ठो नौकरानी मिली जाए, भर भर का दहेज मिली जाए। आ नौकरानी त पाई गई, अब दहेजवा नाई पाई है त ये देखती है बहिनी लोग, भैया लोग, हमरे मेहरारू का पीटती है, मारती है, जैसे ही लागती है हमारी मेहरारू। मने कौन पाथरी का बनी है, पाथरी का। इंसान हुआ बना करा, इंसान ही रहत है त मना इनका चोटी लागत है। हमारी मेहरारू इंसान थोड़ी ना हुआ, हमरे मेहरारू थोड़ी ना चोटी लागत है। का कहते हो? रोवा ना, रोवा ना दादा, रोवा ना। का कहते हो? निकाल ले टिकटवा, निकाल ले। हाँ, चला भागी जावा जाए यहाँ से बहुत दूर। ना जिया खाई दी, हाँ, निकाल वग हम निकाल। नहीं जी, रहइ दिया। कहाँ जाबा? हे जी, कही त बाटे, अगर हमरे चला जाबा त आपके अम्मा के बहुत बेकार दुर्दशा होई। जानत है तोहरे अम्मा के अबहिन आँख खोलाई गा हवन है, खुदा हमनी का जरूरत है, लेकिन वो समझती नाई है त का करी हम? अरे त हमार मेहरारू, हमार अर्धांगिनी, हैया त हम कहित है, अगर हमरा 2-4 दिन, 10 दिन, 2 महीना, 4 महीना के लिए घर दूर हो जाबे ना, त उनके एहसास होई, एहसास होई हमरे दोनों जने का कमी जब खली तब पछतावा होई। का जाने कबो न कबो तोहरा मैया का होश आई जाए, जैसा दुनिया में का होश आवत है। देखा, मोटका दीदी के सास देखा पहले कस रही, लेकिन अब देखा बदल गई, बदल के जाने तोहरा अम्मा बदल जाए। ए जी, कुछ ना बोलो अपने अम्मा का, कुछ ना बोलो। तुहैं जन्म दी है, जन्म दी है तुहैं, कुछ ना बोलो। अरे त पगली तहीं सोच, तहूँ त तोर माई जन्म दिहा है, तोरी माई आके हम्मै पीटा है, त तोका बुरा नाई लागे? आए, तोरे माई के हक का है हम्मै पीटे का? नहीं, नहीं, हमरे अम्मा कौनो हक नहीं है। त वैसे सोच, हमरे अम्मा का हक का है तोका पीटे का? लेकिन तोका मारती है त याद रखिए, याद, एक न एक दिन उन्हें पछतावा होई, बहुत पछतावा होई। अरे हमार दादा। चचा, या चचा, ये का होई गा दादा, तुहैं ये का होई गा? बपई, बपई, तू त गिरी पड़े आओ। या भैया, भैया, हमरे पतोहियनी का बलाई दे, चाहे हमरे मेहररुआ का बलाई दे। नहीं तो हमें लई चला, इतना दौड़न, इतना दौड़न कि आज हमारी गोड़ सुन्न होई गई, सुन्न। अरे त बुढ़ाई गा त कौन जरूरी है दौड़ी लगावे के, एक्सरसाइज करे के? आय, कहूँ तू कंपटीशन उम्पटीशन करत हो का कि प्रतियोगिता जीत पाऊ? अरे भैया, कहो ना हाली, अब जब हम तुहैं बताइब हम काहे भागती रहन, त तू हमार मजाक उड़ाइबे, ऐसे बढ़िया जाने बाई ना करो। भैया, बस हमरे मेहररुआ के बलाई दो, चाहे हमरे पतोहियन का बलाई दो, बेटवा के बलाई दो, बस हमें टांग लई जाई, टांग। ए झगरू बहू, झगरू बहू, सुने बाटन कि तुहारी सास तुहैं मारिया हई। नहीं दीदी, नहीं, ऐसन कौनो बात नहीं है। के तुमसे कह दी? के कह दी से दीदी? देखा तोहार बुढ़ऊ गिरा बेहोश होई गए दीदी, देखा एन्ने पहले। क्या बेहोश होई गए रे पतोहिया? बाबूजी, या बाबूजी, का होई गा तुहैं? अरे हमार दादा, ई का होई गा बाबूजी, तुहैं का होई गा? रे दादा, ऐठा बैठा ऐसी बाटा जैसे लागती है। बहुत दौड़े हो तू, बहुत दौड़े हो, दौड़ाई की हा हाया। का होई गा रे पतोहिया? का होई गा, काहे गिरा बाटे ऐसा बहरानिया जैसा माटी का कूड़ा? ढेला जैसा ढमलियानी रहे, काहे गिरा है? हम का जानी सासू अम्मा काहे गिरा है? ई तो बाबूजी बताए पइहैं या काहे गिरा है। ददैया ददई, ऐसन मेर का गिरा है जैसे लागत बाटे तो खदेरती रहा। आज त बच गया मुनीराम, लेकिन कहित है बनवारी का पापा, कब तक तो हमसे बचबो? एक ना एक दिन हम तुहैं लिए फरार होइ जाबे। रूपमती जवन गुमान करत ही, हमार बेटवा नीक, हमार पतोहा नीक, सब कमाती है, हमार मर्द कमाती है ना, इनका गुमान हम तोड़ दिया पाए। हाँ, नहीं त ढेर घमंडी मनइन के ना देखे हमारे आँख फुटती है देखे। ए रूपमती, तोहार घमंड ना हम तोड़ेन, त कहो का कहे रही चटकीली का बुढ़िया। ये चाची, चाची हो, ऐसा दौड़त आई है चाचा जी, आ गिरी है ये घाप से ददई। हम कहेन का होई गए, बस अचानक ही कुछ बोलबा नहीं कीन रे हमार दई, ऐसा बोले का बेहोश होई गए। हाँ, हमार चाची, का बताई हम, एतना बुरा हमरे डरी लागी, कहेन ददई, कुछ खदियारत वदियारत है का चच्चा का, जैसे खेते में की दौड़त यहाँ लिलगा उलगा खदियारत ही रहा जन है। रे माँ ददई, बेहोश होई गए बाप। बुलावा चाची, बुलावा डॉक्टर का, बुलावा, लइके चला, तोहरे लोग लइके चला लादी फानी का है। बेचारू आई का कहत ही, हमरे पतोहिया के बुलाई दा, चाहे हमरे बुढ़िया, चाहे बेटउवन का बुलाई दा कि हमार टांग का लई चला, हमार गोड़वा सुन्न होई गा बाटै सुन्न। ये हमार चाची का होई गयन है? बनवारी का पापा, हे बनवारी का पापा, काहे न बोलत ह मुँह बौनू? हैं? बकर बकर जब बोलत है तो चुपाए नाहीं ना लियत, आवाज बोलता नाहीं है। हैं? कवन देख लिया, भूत पिचास देख लिया का? खेतवा में की दौड़त दौड़त आए कहीं बेहोश भयो, अपने मुहारा अपना भयो, दूसरे के मुहारा द्वारा बेहोश होत है तू। देखा दादा, का देखा है तू खेतवा में का? हाँ? डाइन वाइन देख लिया बाटे का? लेकिन तुम्हें डाइनिया देखे का तो अपने बिटियन का देख लिया ना, उन्हन से बड़ी डाइन किया है। हे सासू अम्मा, सासू अम्मा हो, बाबूजी का देखे हैं, का नहीं देखे हैं, अब्बा पता चल जाई। लइके चलो घर ते, लइके चलो, पानी का छींटा उटा मार। हाँ माई लोग, यही ठंडी में पानी का छींटा मरवावती हैं। अरे घरा लइके चलो, कौड़ा उड़ा बार दिया, जड़ानी है, जड़ानी। का चाहती है सासू अम्मा, तू का चाहती है? हाँ नहीं तो लइके चलती नहीं घरा, काहे ना लइके चलती हो? जाओ लइका जाओ, मुनीराम का घरे लइका जाओ। मुनीराम ही कबो नहीं कहिया कि हम न दौरावती रहन। मन्ना मालूम बाटे, अगर बताई दीन कि हम न दौरावती रहन, त गौवा भर में नहीं उंगरी उठइहैं, घरा वाले त उंगरी उठइहैं। बुढ़िया उनका खुद कही कि तू पटाया है, पटाया है, लेकिन इन्हें नहीं मालूम कि मुनीराम हमार भाव नहीं दिया था, बस हम ही इनके पीछे पड़ी हन। अब पीछे जब पड़ी हन ना, त इन्हें कबो न कबो अपनी बनाई कह माना। जा मुनीराम जाओ, आज का लिया तू अपन जिंदगी जी लियो। आज त हम तुम्हें छोड़ दियन, लेकिन याद ही रखो, आगे तुम्हें हम छोड़ब ही नहीं। मुनीराम, हाँ, तुम्हारी मेहरारू जवनी है ना, इन्हें हम मगरमच्छ का आंसू जोन रोवत या खूने के आंसू न रोवायन, त कहिया कब कहे रही चटकीला का बूढ़ा। उठ गया बनवरिया का पापा, उठ गया। हमें त लागत ही रहा आज तू त चला गया भगवान के लगे, प्यारा हो गया भगवान का। अच्छा हमार सासू अम्मा सुबह बाती ना बोलती त नीक ही रहती है, नहीं तो मने यह कौनो बात बता रही, हमारे बाबूजी का तू ऐसा ऐसा कहती है, हमारे बाबूजी ना रहिए तो घरा सूना सूना हो जाए सासू अम्मा, ये काहे तू बोलाती बाटे हो? हाँ नहीं तो देखती हो जीजी, देखती हो सासू अम्मा ऐसा नहीं मेरी कहाई कि का बताई। ए सासू अम्मा, अभी ताका ना, ताका ना, बाबूजी ओसाई गए हैं, लेके चला कौड़ा उड़ा घरा बाहर आओ और तपाओ। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम जाई त कौड़ा बाहर का रखी ते, आओ जल्दी से लेके। हमें बचाई लिया रूपमती, रूपमती हमें बचाई लिया। ए दादा, तुहे बचाई ती ना बाटा त का तुहे मुँह आइते बाटा? जा बनवरिया का पापा जैसी बात तू करती हो बापाई। लागत है बहुत गहरा राज दबाए बैठा है बाबूजी। या बाबूजी, टेंशन ना लियो, तोहरे राज का पन्ना हम खोलब हम। टेंशन ना लियो बाबूजी, तोहार हरब कुल गम, अब करब तोहार दुखी हम काम। हाँ नहीं तो, कि नहीं हमार जीजी? हाँ और नहीं तो का। हाँ? और ये का तन्ह रे हमें ताकत है? हाँ, हमें ताकत तन्हन का कुछ मिला वाला बाटा का? घूरत बाटा या जैसा लागत बाटा मनई ना, शैतान बैठा है, शैतान आई का। जाए दा उन्हन का मुँह ना लगाया बनवारी का पापा, मनहरे हई हरि जाई। नहीं, नहीं, ये बनवरिया का अम्मा तभी नवस बैठा है, तभी नवस हमें घूरत या घूरत या खाना से बात नहीं करती हैं, खाना आगे रखे हैं, मने खाना से बतिया की चाहिए, तो इनका लोगन का हमें देखा कुछ मिले वाला बाटा है, नहीं मिले वाला बाटा है, तब या कि ताकि हमें ताकती जाती हैं। देखत है पलकिया नहीं झपकावती हैं जल्दी, वह दिखाओ। ये दीदी, दीदी रे, पूछ ले खनवा के हाल चाल, पूछ ले बेचारा कैसा है, ठीक ही है, बतुआए ले रे दीदी, हम बाबूजी का देखी थे का बतुआए ले, खबस बतुआए ले। हे बाबूजी, कहत बाटा हम ठीक हन बाबूजी, हाल चाल पूछ लिहन, उनसे बतुआई लिहन। बाबूजी, अब तुमसे बतुआई ली, कहत तुमसे बतुआई ली। देख ले बनवरिया का अम्मा, एक तो हमार हालत पस्ती है, ऊपर से नरे हमार उड़ावती है मजाक। लियती है भर भर के मजा। अब इनका लोगन के हम काट दिया भाई अच्छे से। इतना पीटब, इतना पीटब ना कि इनका लोगन का नानी अम्मा याद आई हैं। अच्छा, हाय देख, कुछ नहीं, इनका मुँह का करके लागत है, जानत है, डैनी आई है मेर के हई। हाँ, हमेशा डाइन पंती आवत है नानी का। ये अम्मा, हीरा पंती त सुने रहन, बिलन पंती सुने रहन, लेकिन ई डाइन पंती क्या का कहत है अम्मा? हे हमारे अम्मा, हमरे खाली बाबूजी का देखित है कि बाबूजी का हालतिया अइसन कैसे होई का कि त चकरत ही रहे, हमेशा गरजत ही रहे आया बिटियवन पे। आज पता नहीं का भई कि रुआवत हैं। बाबूजी कहत नहीं है भगवान के घरे देर बाट अंधेरी नहीं, त उहे हाली तोहरे आज बा। जितना बिटिया तू सतावत रहो, मारत रहो, गरियावत रहो ना, आज कुलिन का बदला भगवान लिहा, कुलिन का बदला। कहती हैं, नीक करम करबा तन फलौ नीक मिली। करम में जब तोहर नीक नहीं रहा, त फल कहाँ से नीक मिले? रुआवा अब। रहै दे रे दीदी, रहै दे। ई कुल कहे आ सुने कुछ हुए वाला नहीं बाटे। बाबूजी का आज रुआवत देख के ना कुछ हुए, हमें त सुकून मिले के चाही, लेकिन बिटिया हुई बुरा लागत है। बाबूजी रुआवा ना, एक परत से जब माई रोइली है तब नीक, लेकिन तू ना रुआवा, तू ना रुआवा बाबूजी। सही मा मार का बाबू बनमा फोड़ देबै तोरे पचनी का। काहे न तोहरे खबवा खात हो रे, काहे न खाते हो? कैसा खबवा खाई हमरे बाबूजी? तोहरे पतोहियन के देखत ना निहाल करत है, कमाल करत है। मने लाई के खाब त हमन के आगे रख दिया है। मुझौसिन, मने देखा गदुरी नी, कबो हमन का सोची है कि खबवे खाबे अटक नहीं जाई गटैया मा। पानी नहीं दिया चाहिए नानी के। हाँ बाबूजी, सही तो कहत हैं दीदी, पानी नहीं दिया के चाहिए। हमरे खाब त खाई ली, लेकिन अटक जाए तही अटक जा गटई में कुछ, मर जाई त सासी न ले पाई। मरी जाती त नीक ही रहत। मने पतोहिया हमार खाब ले ले आई के आगे रख दी है। अब पानी नाई उठ के लई जाती बाटे। तोहरे लोगन के ना गोड़े महदी लाग है, महदी। ये बनवरिया का पापा, महदी नहीं, मेहदी, मेहदी लागे है। सही में बनवरिया के अम्मा, तब हमरा हालत के मजाक उड़ावत है। या बनवरिया के अम्मा, तोसे एक ठो बात कहे के रहा। अब भागा भला भाई, तू हमार मरद हुआ, मनसेधू हुआ हमारी। मने देखा ही है, अपने झुग्गुन के मजाक उड़ाई। बोला, बोला, का तू कहे चाहते हो? कुछ बोला, हम कुल सुनाबे। और हाँ, एक्शन भी लेबा, एक्शन। तू बोला उताओ। मजाक उड़ाइबे ते हमार। हाँ, देखा ले हारी। काहे हम तोहार मजाक उड़ाइबा? अरे मजाक उड़ावे के रही त चंपा बसंतिया कहूँ चली गई है का घर छोड़ के? अपने ससुरा तक गई नहीं है, बहू बिलानी नहीं है, त इन्हन का मजाक उड़ाइबा, अपने मर्द का काहे मजाक उड़ाइबे? बोला तू बोला, खाली तो बोली ढारो, हम सुने का जिम्मेदारी लीती है। वाह महतारी वाह, मजाक उड़ाई है, हमार मजाक उड़ाई है। ए अम्मा, कान खोल के सुन ले, जहिया हमरे तोरे घर चली जाबे ना, वही तरस जाबे हमन के देखे बगैर। कहबे हमार बिटिया रे कहाँ गए ते कहाँ गए, लेकिन पाइबे नहीं देखे हमन का। ए महतारी, जब सामने रहत हैं लड़का पड़ के ना, तब महतारिया सोचत हैं कब चला जा, पा जा, बिलाई जा, लेकिन जब दूरा चला जाता है, तब महतारिया के अरे दादा करेजवा खुरचती है। अम्मा हो, बड़ी ढोंगी ही तू, हाँ नहीं तो। हे बहनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दिया और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया, वीडियो का शेयर भी कर दियो, बेल आइकन दबावे का ना भूलियो। कहो बाबूजी, सुना है कि तू मार खाया है, तू मारे है का तू है? अगर केहू तुम्हें मारे हुए बाबूजी, खरी खोटी सुना हो तो खाली हमें बताई दो। जैसा पनवा कुछ था, ऐसा हम कुछ देबा निक्का। हाँ, नहीं तो। अरे तू सरऊ पहले मुंह से सुपारी थूक का बात करत जानिया, बड़े आए है यो, हम्मै मरी है हम्मै। तुहैं नाहीं मार के बाबूजी, तुहैं काहे मारब? ए बाबूजी, मेरे बहुत गुस्सा लगा है, बस पनवा कुछ थे ना तो गुस्सा जाहिर नहीं कर पाई था। बाबूजी हो, कही तहा, खाली इतना बताई दिया कि तुहैं खरी खोटी सुनाया है, खाली तुहैं डांटे जा हुई, जवन को हम काल बन जाबा, काल। बड़े आए हो काल बनाए। ये बेटवा, कही त बाटे, लाल बनाओ, लाल तू पहिले, काल बाद में बनाओ। दहिजरू के पूत, मेहरारू के, बहिन के त समझाई न पावत हो, सुधारी न पावत हो। आया हो बाबूजी का समझावे, हैं? बाबूजी का दिलासा तू दिए आए हो फट्टू कहूँ के। ये बेटवा, रहाई देव, रहाई, जवन झेले के लिखा है नसीबिया में तवन हम झेल लिया बा। चाहे उ बेटवा झेलावा, चाहे मेहरारू झेलावा, चाहे पतुआ, चाहे बिटिया, बिटिया झेलावा। हे बाबूजी, ए, यहरन ताका त, ताका यहरन, हमरा कुछ नाहीं बोली त तभी नवे से, ताका मतलब ई नाहीं है कि तू हमन के यही में, मने रौंद दिया बा, रौंद, साउन लेबा हम मैं अपने बाती में। ए बाबूजी, चुपाई मार के हम बैठी हन, खाना खाए के इंतजार करी थी, पानी आई जा त खाना खाए बैठी हम। अब देखो ले हाल, हे यहाँ बैठबो दुसवारी है, नाको यहाँ बैठन, कौड़ा परा रहा है कि नाते यहाँ बैठी गयन, नहीं तो अपने क्या से हमरे भाग वाग जाते हैं, नहीं तो हाली चाली जलिए लागब, तो मनइवा समझती है हमरे फ्री फोकट हन फालतू है ने। देख लिया बेटवा, देख लिया, खाली इतना हम कहे बाटन कि हमारी बिटी है। ये बाबूजी, तू चाहे जवनी कहो, तू खाली इतना बताई दो, रोवत काहे हो? अगर तू रोवत हो, कौनो बात बाटे ना, तो हमें बताओ। बाबूजी कही तो बाटा किरिया खा के, माई कसम, हम जब तुम्हें दुख पहुँचा है, तुम्हें चोट पहुँचा है ना बाबूजी, वो ना लाग तोरे कदम में गिरेबा गोड़े में, है ना? का रे बेटउआ, जब ते पनवा कूचत है त कुछ ज्यादा ही मगन होइ जात है, नसाई जात है का रे? नसा वसा है का पनवा में? जुआ से मैं आई जाती बाटे। लाओ हमहू दे दे, हमहू खाई ली त एक ठू। थू, थू, थू। ई कुल गलत बात है अम्मा, पान वान नाई कोचे के चाही। अ अम्मा, कौनो नशा वशा नाई मिलत बाटे, जानियो। अब मोटकी जानी पाई त चार गारी दी, चार गारी से कम नाई दी हम्मै। तुहूँ जानत हो तबौ। अरे हाँ तो दाई जुरुक पूत, जब तुहैं मालूम बाटा गलत बात है तो काहे कुचत हो? काहे कुचत हो, आय? जात जनावत बाटे, मार देब बाबा एक थोपड़ी, चार घुमड़ैया ही खाबो। आ जब थुथुन बाटे तोहार थोबड़ा ना, पीछे ना घूम के तो कहे अम्मा कहे का रही। ये नहीं तो। ले भैया, आई गए सुहादी, आई गए भैया, तब इन्हें से बकर, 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 बकर बोलती रहो, नाई कुछ बोलती रहे, अम्मा नाई कुछ बोलती रही। तू बता ना, झाँकती हो, झाँकती हो। अब मेहरारू आई जाए, तब बोली तो अक्ठू डरियाती नहीं तोरे मुँह से। तू बाबूजी का मारे वाले का मारे जा पाओ। के कहत हमरे मेहरारू के आवे पे हम नाई बोल पइबा? के कहत बाटा बसंतव चंपा कलियो? के कहिस बाटा कि हम मेहरारू के आवे पे पान नाई खाए सकित बाटे? पान खाब, चबाब ऐसे चरर चरर। देखित है यहाँ हमार का बिगाड़ ली है। हाँ, एक बार हमार न पक्का कह सकती बाटी। खाबा ऐसा ही, हाँ नहीं तो। का कहो ना से मिठू नहीं तो? का कहो? फिर से पान चबा के बाटे हो? हाँ? तोहर हम मुँह ना तोड़ दी। ए बनवारी, ए, एरियन तक झिनको का पापा, एरियन तक तू। एक तो घर में ऐसन ऐसन बात होई जात है, तू घर में जल्दी दिखाई नहीं पड़ती है। हमेशा कहबो कि पैसा कमाई जाइत है, रुपया कमाई जाइत है। कौन खजाना लाके रोज दिए थे हो? कौन खजाना दिए थे हो? मोटकी, के कहत हम पान खाई तरिया? आ देख ले, आ देख ले, हम पान खाए बाटेन। हमरे मुँह में आके देख ले, देख जीभ लाल भा बाटा हमार, लाल भा बाटा। लमाज देखात तोहार जीभ लाल है, लमाज देखात बाटे। मुँह बउनु, बहुत तोहरे बातें आवत बाटे। आई जब तक चढ़ जाब बस सीना पे, जानी जायो। का बड़े जने, जब जानत हो ना ई कुल खाए चाही तो काहे चबाई लेत बाटे हो? आ? एक तो पैसा जाए, ऊपर से सेहत जाए। ये दखिनहिया, अपने जिज्जी के समझाई दे, अपने पैसा सब नाई खातेन। अरे का खवाई दिहे रहत दोस्ती यारी मा, त खाई लिहन, अब दई दिहिस उ, त का फेंक दिया, मना कई दी मुँहे पे। हाँ, ई देखा बड़ा दोस्ती यारी निभावत है, हमरन का दोस्ती है, सहेली है, सखा है, लेकिन केउ लाई के दिया ती नहीं कि हला हई चीजिया खाई लियो। तोहार दोस्त कौनी मेरी है, हाँ, पान खवावत चलत है, दारू पियावत चलत है, हाँ? एक बेरी तोहार दोस्त हमें भेटाई जाते ना, त फिर जान जाते, भुबुनवा फोड़ देतन तोहरे, तोहरे दोस्त का। पाई गा बड़े जने, आई गा सुआदी, आई गए। कई बारी बोले हन बड़े जने, बड़की जीजी के आगे कबो पान खात देखाए ना पड़ियो, नहीं तो फिर जान ही जाए, तोहार बहुत बुरा असर होई। जाए दा पतोह रानी, जानत ही नाई बाटे हो, जइया के बेटवा हमार खराबी निकल गा, त कुल बेटवा, कुल बिटिया हमार खराबी हैं, गुठली का छोड़े, हमरे झिनकुआ का छोड़े, वनहरा दूना मिला खाली शुद्ध हैं। जाओ ई गुठली के लइका भजाओ, लइका भजाओ ई छोटकुआ का, का करक हमन के लगे रहत बाटे हो, का करक रहत बाटे हो? छोटका ना बेटउआ, आ तोहार छोटकी बिटियावा, तोहरे लिए हीरा, आ बाकी सब माटी हुए। ए अम्मा, दुअखियाई करब नीक नाई होती है। जहिया दुअखियाई तुम्हें फल मिला ना, वहिया तू समझ जाबू कि तोहार बिटियावा बेटउआ तोहरे लिए का रहिया का। आ जाई दे रे, जाई दे या बसंतवा, इनके लोगन के समझावे के मतलब बाटा है, भैंस के आगे बीनी बजावा बीन। कहित है चंपा कलिया, जबान संभार का बोले। हमरे अम्मा का, हमरे बाबूजी का अगर यक्का बात बोले ते ना, त तोर जबान हम खींच लेबे। अब कौनी मेर का बोली है? बोलिन तो, उनका लोग बोलिन तो कुछ कह पायो, कह पायो? खाली बड़ी बड़ी हाके का आवत है घरा भरे का, बड़ी बड़ी बोले लिया, झाँक लिया, हाक लिया, बस और कुछ नहीं है। चला ओकर हटावा। ए बाबूजी, बाबूजी, काहे तू बेहोश होई गए रहे हो, बतायो नहीं? हाँ? कहती रही झगरू के मेहरारू कि आया हो खेते कोर से दौड़त दौड़त, झगरुआ बाबू कहती रही, आया हो खेते कोर से दौड़त दौड़त, उनके मोहरा गिरे वाला से बेहोश होई गए हो। बतावा रीजन का रहा, बतावा जल्दी से। बतइबा नहीं तो हमरे समझब का, बुझब का? आ तोहरे समस्या का हल कैसे निकारब? ये पतोहिया, ना जान तब नीक है, बस ते यतना जान ले, और गंगाराम के बिटिया तुहू सब जने सुन लिया हमारी बात। यतना जान लिया, गाँव गढ़ी का मेहरारू मनई केहू कहे कि रूपमती का मुनीराम धोखा देते हैं, त तोहरे लोग यकीन न करे। अरे हम बहुत शुद्ध आदमी हयन, कबा दूसरे मेहरारू का चक्कर में पड़ा भी नाई, गलतफहमी पाल्या ना। का कहे हो? का कहे बनवारी का पापा? मतलब कि तोहार चक्कर बाटा बुढ़ऊ, बुढ़ापा में तो ई कुल दिन देखइबा हम्मे। देख हे मोटकी पतोह, यही के नाते हम बतावत ही नाई रहन। अरे हमारे ऐसन कौनो चक्कर ही ना है, लेकिन गाँव गढ़ी के मेहरारून के हमरे ऊपर बुरी नजर है, बुरी नजर। अब तोहरे लोग न समझबू त का केहू गयरिया के समझी? का बात करत हो बाबूजी? कौन ऐसन पागल मेहरारू है जौन तोहरे पीछे पड़ी? हाँ बाबूजी, ना तू जवान है ना जुआन है, अब ना ही तू मने हंसम ही बाटो। कौन औरही धतुरही बउरही मेहरारू बाटे जौन तोहरे पीछे पड़ी ददाई? हमें तो हंसी आवत ही, हंसी। हंसली का? ए बाबूजी, कहूँ चटकीला का बूढ़ा तो नहीं रही? बाबूजी खाली एक बेरी बताई दिया, अगर वो तोहरे पीछे पड़ी रही होइया ना तो उनके घर जाए के हम घर उनका खोद डारब। हाँ, सही कहिस बाबूजी दखिनहिया। आ उनके घरे जाए के उनका घर ना हम खोद डारियन तब कहिए उनका ही लगे। हाँ, नहीं तब अबहीं तक हमरे गोभी के पीछे परी रही खेते के, अब हमरे बाबूजी के पीछे परी हैं। कुछ न करो पतोह रानी, कुछ न करो बहिनी। हाँ, अगर ये अक्का बारी और जब ऐसन कुछ सुने ना तो जाई का खोद डारे वोकरे घर। लेकिन एतना समझ लियो तोहरे लोग, अगर गाँव के कौनो मनइया कहिस कि बुढ़वा के चक्कर है तो माने ना, काहे कि हम बहुत शरीफ सज्जन हयन। ना यकीन होए तो रूपमतिया से पूछ लियो, रूपमतिया से। जिंदगी अकरे संघरिया काट लिहन, लेकिन कबो गलती सलत सुनिस नाई हमरे बारे मा। हे बनवरिया का पापा, एतना शरीफ सज्जन नाई बाटे, जाने तोहरे ऊपर ना हमार रइया के दनवा केतना भरोसा नाई बाटे। रइया के दनवा जितना बड़ा होती है, उतना बराबर हमें भरोसा नाई बाटे तोहरे ऊपर। बड़े आया है, रूपमतिया का करती है। अगर हम सुनी पायन, तुहार या जौन चटकीला का बूढ़ा आई, दोनों जने का चक्कर चलत बाटे, त जानी जाए दोनों जने का छाती पर चढ़ी का हम मुँह में का दाली ना दरियानी, त हमहू गंगाराम का बिटिया रूपमती नहीं है, नहीं तो। या बहिनी, मार जाड़ के हमारा परान डरियाती है। काल तनिक भर घाम निकरे रहा, आज नी एतना टाइम होइगा घाम ही नाई निकरिया दादा। यही देखा बहिनी, देखा बूढ़ पुरनिया का का हालत होत होई यही दिना में। एतना जाड़ अब की होत है, एतना जाड़ होती अब की कि पहिले एतना जाड़ कब भय नाई रहा। ये दादी, झूठ ना बोलो, जाड़ होती है, काहे नहीं होती है? पिछली बरिया बस थोड़े कम भय रहा दादी। तब की यह जाड़ में तनिक कम ठंडी भय रहा दादी, लेकिन अब की ढेर होती है नहीं दादी। ये दादी, काहे तब बाटा यही जाड़ में तुम्हें मालूम बाटा कौड़क बैठा बैठा मूंगफली जब चबाई ना, तब बड़ा नीक लागत है। दादी, तू काहे नहीं मंगावत है मूंगफलिया? अपने माई से मंगावा, अपने दादा से मंगावा, हमसे का मांगे है बाटे? मने हम बाजारे जाई थी, अब की तोहारी माई गए रही बाजारे, तोहारी माई। नहीं दादी, हमहू जानित बाटा, बड़की मम्मी कह रही है, ललका काकी कह रही, हमार मम्मी बाजारे नहीं कह रही। ए दादी, जब तू कहा दिया जौन जौन तने तने उनके लोग लावत ही है, इतनी तुम्हें मने मानत जानत ही हमार मम्मी हमार काकी। अपने ही में नहीं कहिए कि लड़का खातिर आई ले ली, आऊ ले ली, खाली वो वड़ा पाव लेके आई है, वो वड़ा पाव। अरे हमार मना का खाए कहत बाटे, एक बेरी हमसे पूछ के लावे चाहे कि नहीं दादी, लेकिन नहीं, इनका लोग तो हलवा खाती, अपने वाली करत है, अपने वाली। तब बेटा हमें ई बताई द्या, माई तू हुआ या माई दखिनहिया हुए, हैं? तू माई बने के कोशिश करत हौ, पटक के मारा, पटक के जानी जाओ, कुत्तुर कहूँ का है। ये दादी, कुत्तुर माने का होती है? नहीं तू ना जाना बेटा, तबई नीक है। कुत्तुर माने का होत है, कुत्तर माने का होत बाटा है। ये बेटा, कोनो जरूरी नहीं बाटा जानिया का। हाथ से कहते हाथ से लिया, नहीं तो मार दे भुबुन फूटी जाई। अच्छा ठीक है। ये दादी, तो तोरे पापा का नाम है? देखा, हमसे मस्ती जिन करा, नहीं तो जान जायो। तू इतना पटकब, इतना पटकब ना कि तोहारी माई याद आई है। लिया हमार दादी, तुमसे हम मस्तियानी कहाँ बाटे नी? हम खाली इतने कही थी, इतने पूछी था कि कहाँ है तोहारे दादा, आ तोहरे दादा के नौआ का है? अच्छा ठीक है बापाई, नहीं तोहर बतावे का जियरा हुआ ते ना बताओ, कौनो जरूरिया नहीं बाटा, हम जाने बगैर ना हमरा उतना गावती नहीं है। ये दादी, बताई देबू त तनिक भरी हमारा नॉलेज होई जाई, नहीं बताइबू त कौनो बड़ी बात ही नहीं। रोज इतना टाइम तक तू बिस्तरा में घुसरा रहते हो, पढ़े त जाती नहीं हो, पढ़ाई लिखाई त रख दिया तखा पे, और तू बाती करत हो, हाँ? बाती में सबके दादा बना है या? ये दादी, ठंडी त लागत है, जाड़ त लागत है, लेकिन तुमसे आज बतुआई का मना हुआ ती रहा, यही की नाते दादी आज तोरे बगली हम बैठा है यानी। दादी, अगर बतुआ के मन ना होता है ना, त मम्मी के लगे चली के जाते हैं, या त बड़की मम्मी के लगे बैठते हैं, या त हम बिस्तरा में घुसर जाते हैं, बिस्तरा में। तो बताइए नहीं दादी, तोरे दादा का नाम है? का नाम है तोरे पापा का? बताई दिया ताकि क्या पूछा उछाए कि तोरे दादी का नाम है, तोरे दादी के पापा का नाम है, तो बताई दिया भाई। अब देखा, जैसे बाबा का पता है, बाबा का नाम है मुनि राम, अब बाबा के बप्पा का नाम है चुनी राम, तो इनका दोनों जने का मालूम बाटे, तू बताई दिया दादी, बताई दिया। वैसन तो फालतू खाती रहती हो, हम रूपमती गंगाराम का बिटिया खस नहीं करा पाए, इससे अपने बप्पा के नौवे न बतावती हो। देख लियो अम्मा, देख लियो तोहर नाती पोता हुए। हम ऐसा कहत नहीं हो, हमार नतिया बड़ा नीक, हमार नतिया बड़ा नीक। देखात है अम्मा, सफे सब देखात है, तोहर नतिया कौन मेर का बाटा है। देख, देख तोरे बापे के नाम कैसे लेते बाटा, और कहत हमार मालूम ना आई है। करे अम्मा, अब हम कह दे गंगाराम, त मार चप्पल है, चप्पल हमार थोबरा रंग दिया बेरानी। अब वो कहत है तो का नहीं मारबे। ये अम्मा, आज का नतिया कहते बिहान का पतोहिया कही, अब ऐसा कही, अम्मा हाँ, जब मूड़े चढ़ाई आ तब फल भोगे के परी। कीमत त चुकावे के परी मातारी। तू ना हमन का देखा जरत हौ, पतोहियन से देखा तू सधात या सधात। हाँ? अरे हमार बुआ चुगलखोर, ए हमार बुआ चुगलखोर, कहाँ जाती बाटी हो? हँसी ना अम्मा, हँसी ना अम्मा, कौनो हँसे वाली बात ही नाहीं बात है। ये अम्मा, आज का हमें चुगलखोर कैसे, रख रख दिया है कुल नाती पोतन के अपने। हमरे लड़कन के कब्बो नहीं खेलौती। हमरे लड़कन के खेलावे के जब होती है ना, तो तोहरे पास टाइम ही नहीं होते अम्मा। आ तेरे दहिजरा के पूते कलटवा करेठवा, ते मने कवन कहिस रे, कवन कहिस हम चुगलखोर बाटेन? तोरी माई कहिस या मटकी कहिस बाटे? कवन कहिस रे, बताई दे, कि इज्जतवन के लोगन का हम रौंद दी। ए बुआ, त इज्जतवन के लोगन के रौंदे जाबू जब तू ना, त तोहरे न रौंदाई जाए। अब ऐसा भी हमारी जौन हमार मम्मी है, और जौन हमार काकी, हमार बड़की मम्मी है, तोहरे लोगन का चुगलखोरवा नाई कहती है। जानती हो क्या कहता चुगलखोरवा? जानती हो? कवन कहिस रे? कवन कहिस? बता त, बता, जाई के उनका मुहारा द्वारा पे उनका घर खोद डारब हम। हाँ, नहीं तो बतावते नहीं, बतावते नहीं, कवन कहिस बाटे? अब केकर केकर नाव ली बुआ? नाव लिया लायक नहीं बाटे। एक मनई होता, एक मनई पूरा गांव भर से कहते बाटे चुगलखोर। बसंता बहुत चुगलखोरी है। यार के बात वार खोसती है, वार के बात वार खोसती है। दहिजरू के पूत, तुहाँ भगवती माई समेटे। धरती में चला जाए, धसी जाओ, धसी। बनरू, कलुटऊ, करठऊ, किलाटियऊ, तोहरे बड़े बाते आवत हक्का बबू। रुकी जाओ, रुकी जाओ, तोहर माई भेटाई तब देखत तोहर शिकायत हम लगाइत बाटे। जन घुघुटा घुघुट करके चलती है ना, बड़ा पर्दा दियाती है। अपने बेटउआ का जबानी ना समरुआई पावती है। पर्दा करती हैं, पर्दा, घुघुट करे रहती हैं। नहीं तोहरे लोगन घतन मर्दाना बनि का घूमे हमारे पतोहिए। ये अम्मा, अगर यतने पतोहियन वाली करे के बाटे, त जा, लैले माइक, आ लैले एक ठो थरिया, चम्मच, बजाओ, आ चिल्ला रे, हमार पतोहिया ते बड़ी गुनी बाटे। नहीं, नहीं, रह दिया, हमार पतोहिया नीक है, त कौनो जरूरी नहीं ढिंढोरा पीट के पूरा गाँव वालन का बतावे के। हाँ, अगर बिटियन के बारे में बतावे के हुए, त हम जेरा खोल के बताइब, हमार दूनो बिटिया माई की यक्कौ नीक ही नहीं, यक्कौ। आगे लगा जा, जरे जा, जरे। एक बेरी मटकना हमें भेटाई जाती, फिर कहतन हमारे अम्मा ई कलटवा बौरान, हम पगलान, हम मेंटल हॉस्पिटल में भेज दिया। हॉस्पिटल में नहीं बुआ, हॉस्पिटल में, हॉस्पिटल में। ये हमारे बुआ तोरे तो बोले की ढंग नहीं है। अब बात करे आई हो हमन का मेंटल हॉस्पिटल में भेजा का। ए बुआ टुआ, खाली तही होशियारी ना, होशियार हमहू बाटेनी। ढेरी जवाई के देखैबो नहीं अपनी रंगबाजी, तो हमहू देखाई देब अपन रंगदारी। सब कैसी दी बात है नहीं तो। आगे लगा जाए, आगे। ये बहिनी, ये घर के मनई बड़े खतरनाक हैं, पता नहीं कौने माटी के बने हैं। भगवान इनका लोगन का पता नहीं कौने माटी के बनाई दिए हैं कि यक मिले नहीं सुध हैं, यक मिले। कौड़ा ना तापाओ, इम भूज जाते तोहरे लोग तो बड़ा नीक रहते। भूज उठो, भूज उठो। पता नहीं भगवान हमारा बिनती कहिया स्वीकार करिहैं कि घरा भर के उच्छिन कइ जाती तब नीक रहत। तनिक बचका रहो, बचका रहो भतारी गाड़ो, कहूँ तू ना उच्छिन होई जाओ। मने देखाओ ले हाली, ये बददुआ दियती, ये बददुआ सराप दियती बाटी। या जीजी, जीजी, अगर ता जरा का ता जीजी, दई दे हमही के माज ली बर्तनवा। अरे हाय दे रे, अरे हाय। मने कितना बाटा बैठ गया हन माजे, त माज लिया बा, हम कौनो बड़ी बात ही नहीं है। जब उन्हन से कहन सुन पन खवासिया, उन्हने मजबा नहीं कीन, त सोच, सोच त माजे पे। अब कौन जरूरी है तो का माजे, हम जब बैठ गया हैं यानी। या जीजी, लेकिन तोहर बरवा ऐसा खुला है जैसे चुड़ैल लागत है जीजी। तो माई लोग तोहरे लगी है तो नहीं सोचती है कि हमार जीजी बर्तन में माजती है, तो हमरे बरवे जुरियाई दी लाई का। तोहरे लोग ना हमें खाली मुहाई के दावा करत ही, मुहाती नाई हम असली असली मा। तोहरे लोग पता नहीं कौन खेत का मुरई हुआ। ये जीजी मुहाई तो बहुत ही है, दावा नहीं करी था जीजी, असली मुहाई थे। अब कौनो जरूरी है हमार जीजी कि हमारा मुरैया हुई, होई सकत है हमारे कौनो खेत गाजर हुई, गाजर। ये जीजी, जीजी हाँ, चाय पीबू जीजी, चाय? नहीं तो चाय वाय पिया, हम नहीं पीबा चाय। हाँ, हम ऐसा चाय का सार बकिन बा बाटे, हर वक्त चाय चाहिए, हर वक्त चाय चाहिए। तोरे लोग का ना, वही चाहिए हम बुढ़ावे रहे के चाहिए, दिन भर वही चाय मा पिया पौड़ाओ। ये जीजी, वह तो हमको कहीं तो स्विमिंग पूल वैसा बनाई देते चाहिए वाला, तब मजा आई जात हमार जीजी, पिया करतन, वही पौड़ा करतन, पौड़ा। नहीं जीजी हमार। कहा नहीं है बहिनी, बाप मर गए ढबरी के यहीं आ रे बेटा, वह खोले पावर हाउस, वह वाली बात है। यह देखा कच्चा पियत है, तो पी के न पावत है, ना खातिर स्विमिंग पूल ही बनाई दे, स्विमिंग पूल। या पौड़ी है, पी है, गर्मा गर्म ही रही ना, ओहिमे तर उठबू, तरी जानी चाहिए। जा हमार जीजी तेल थोड़ी ना हुआ के तर उठबा। ए जीजी, खाली तू बनावा, ठंडा ठंडा हम ही कूद कूद नहाबे। तू टेंशन ना लिया, जब ठंडाई तब कूदब वही में। अब पीबा कराबे। ना मजाक कर तू ताकि ना तनी की रात मजाक का मूड में नाई हम तनिका हमें। अच्छा तो हमार जीजी, मजाक का मूड में ना है तो गाना गाई दी गाना। ठीक है हमार जीजी सुनो। ए बूढ़ा काजरी लगाइला, फिर नाई है जवानी। हाँ, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा आटा लगाइला, फिर नाई है जवानी। करे तही लगता से हमा बूढ़ी कहते बूढ़ी, अभी हमरे बेटा के बियाह नहीं भा बाटे, पतुआ नहीं आई है हमारी, अत हमा बूढ़ी कहते बाटे। हाँ, देखत हम कबो मेकअप करी थे, मेकअप? आँखी हमार सुना सुना, हम काजल लगाए हन कबो? गाना हुआ हमार जीजी, गाना। खूबसूरत लगबो अगर लगाई लेबू तो, और का। हाँ, आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है, हे बूढ़ा करिखा लगाई ला, फिर ना अइहै जवानी। अब्बै पइबू तू चप्पल क मार हो, जय करबू नादानी। काहे हम करिखा लगाई हो, अबहिन हमरी चलत है जवानी। बेटवा कमाए हमर रुपया हो, भतारी लावे हमर सोना चानी। काहे लगाई हम आटा हो, हमरी अबहिन बाटे जवानी। वाह, वाह, देखा ई पतुआ घर का पतुआ, पतुआ कम मन बड़वा ज्यादा लागती है। मना इतना बड़का, इतना बड़का, इतना बड़का है ना कि अब काबू में हई ना, ये नहीं कहते न जानी क्या खपड़ा बैठा है और क्या बर्तन माजत माजत गाना गावत है, गीत गावत है। उहा गीत देखा, भतारी इनका लावै सोना चानी, इनका भतारी लइहैं दादा। काहे चाची तू भागत हौ काहे? या चाची, हम तुझसे कहे बाटन कि हमरे अम्मा के समझाई दियो। काहे हमरे मेहररुआ के मारत डांटत हियाँ? अगर हमरे कबो चला गइन घरा छोड़ि के ना, पछतावा होई, बहुत भयानक पछतावा होई। फिर पछतावे कउनो फायदा नाहीं रही। अब पछतावे का फायदा जब चिड़िया चुग गई खेत चाची। रुक जा बेटवा, रुक जा, पहिले अपने बिटियन का हम ठिकाने लगाई दिया कीड़ा। देखती नहीं है हमरे बिटियन का गला बजाई, गला बजावत यहाँ हमरे पतोहियन से। ई नहीं जानती हम मार देबे तब भुबुन छितराई जाई। अम्मा हमारे आई हैं भुबुन छितरावे हमारे। मारा, मारा आवा भुबुन छितरावा हमारे। ए, नहीं तो जा हमारे हम कूद कूद के बैठती रहन खपड़वा पे, छपरवा पे, तो कहते रहे हमारे बिटिया बड़े रही, अब चढ़ चढ़ बैठत हैं भतारी काटिन। और देखा तारे पता, देखा हमारी कॉपी करती है, देखा कहाँ बैठी है, अब नहीं बोले बुआ का। दहिजरा पूत कही त बाटा चुपाई जाओ, नहीं मार देबा लगे मरी जाबो। हाँ, नहीं तो जरा का जामत बन के पैदा होई का बाटे हो। हाँ, यक्का दू लड़का रहत हैं, वही के नीक रहत बाटे। या जकरे नहीं रहत हैं, वही के नीक रहत बाटे। जामत, जामत दे दिया ऊपर वाले हम्मे। छन छटवाई का जरा का। अरे मोरी मैया, देखा या कहाँ बैठी है चढ़ी के। या देखी नहीं, देखी नहीं रे। हमें डरी नहीं बाटा कि खपड़वा छपड़वा टूटी जाई, लेकिन डरी बाटा कि ते गिरबे त तोर भुबुन फूटी जाई। चल नीचे आओ, उतर का नीचे जल्दी से, नहीं जानी चाबी अब पे। आई हा, आई हा तुहू देखा मैया मैया करे। ए भौजी, कहते बाटा कायदम रहबू त फायदम रहबू। घरे गिर जाई त तोरे बाप के घरे जा जा हमरे रहबे, हाँ? तोरे बाप के घरे रहबे कि अपने बाप के घरे? त मनाई लियो कि घरा ना गिरा, भला गिर जाओ, भुबुन फूटी जाए। बढ़िया बाटी हो। हे बुआ, बुआ हो, तोहरे जगह अब हमार मम्मी चढ़ के बैठी है, यही के नाते तोहे बड़ा जलन होत होई। बुआ, तू कितनी जलन ही बाटी हो, तोहरे ना आग लग जात बाटे अंदर में आग। हे दादी, दादी हमार खाए के मन कहत बाटे बेथुआ के साग, बुआ कह दे जा खोट लावे, ना लागे इनका ढेरी अंदर ही आग। हाँ, नहीं तो। हाँ, तहन नुआ करवाई दहिजरू का पूत, दहिजरू पूत का दमाद तहन नुआ करवाई, नुआ करवाई तोहरे दादी का दादा का। नाई जाबा खटाई, नाई जाबा, तोरे लगन खरती खटखटी लावा, तलवा पड़े लेत हा, कब हम देत हा, देत हा हम बनाई का साग रोटी भात, मुरई, आ त चटनी का बोलत हा, का पुदीना का, धनिया का, सुआवा का, देत हा हम चटनी पीस का देत हा। हम तो लड़िका होई लड़िका, आ तोरे लगन का खुदा पीस के खाए के चाही तब नहीं, हाँ नहीं तो दूसरे पे डिपेंड रहती बाटी। देखात बाटा, देखात कैसन लड़िका हो कलटऊ, कि लाटी हो, कबू मार देबा भुबुन फूटी जाइत तहार। देख ले सासू अम्मा, अब हम कुछ बोलब त कहबू हमार पतोहिया हमरे बिटियावा के बोलती है। हम नहीं बोलब, अब तू ही बोलब सासू अम्मा, तू ही। का बोलबे अम्मा, का बोलबे? बोल, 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 हमहू सुनी, बोल। तारे सीधा बाटा तोरी बात सुने बगैर हमारी कहानी। अब ही नहीं त नहीं बक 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 बोलत ही रही, फिर से बोल। बड़ी मनबर बिटिया ही हमारी। या पतोहिया का मुँह काहे बाई है ये? त का करी सासू अम्मा, मुँह न बाई, त का करी हमार सासू अम्मा? का करबू ये भौजी, इतनी मनबर तोहर पतोही, मारे के चाहिए लतवे लात मुका में मुका। है नहीं त, ये चाची कैसे झेलती बाटू, इतनी मनबर तोहर बिटिया, काहे ना ससुरा भेजती हो? हाय तका मुझौसु, मुबौनु दहिजरू के पूत, तू आई का दूसरे के घरे, दूसरे के बिटिया के बैलावे के कोशिश करत बाटे, हैं? अपने बहिनिया के बैलावा, अपने मेहररुआ के बैलावा, अपने माई के बैलावा, अपने दादा के बैलावा, जा तू ही भागी जा दहिजरू के पूत। मने आपन घर द्वार छोड़ के का हमरे घर आपन मेहरारू भगावे आवत बाटे, हैं? या हमरे भौजाई के भगा के लइके जा पाऊ। देखा, देखा अम्मा, तोर पतोहिया कतनी नीक है, मारी से हम एक थप्पड़ मारी थी ना, तोरा ही वजह से कुल होती है। तभी ना से बकर बकर बोलती रही ना, उ यक्का थप्पड़ी मारी से हम ओतन में है ना, ता आहारी दिया तनी आहारी भतारी कटब, और मारे पतोहिया और मारी। लाता का भूती बाती से कहाँ माने दादा। कहती रही हमारी अम्मा कि नाई देबै, नाई खाए का। उन्हें नाई मालूम कि हम चोराई लेबा अगर देबू नाई तो। या मम्मी, मम्मी, हाँ, कहाँ बाटी मम्मी? हलवा मौसी के लड़कवा मांगत बाटे। कहती है टकलुआ हमहू के दे जा, हमहू के। या मम्मी, टकलुआ कहती है हमहू के दे जा, चुरवा हम खाई ली, लेकिन हम भागी हन। कहन हम देबा नाई, हमार मम्मी अम्मा दी हम्मे चोराई के। ई कि ना हम तोरे लगन के नाई अरे दहिजरा गाड़िए, दहिजरा पुतवे, नकैलवे, निकम्मवे, नालायकवे, मुँह टूटे, हमेशा टूटी परा रहते तोहरे पचनी का। मम्मी तोहार चोर हुए, चोर हुए मम्मी, तोहरा ही पचन खातिर तो तोहार मम्मी लाई है चोराए चुरावा। हाँ, माई भौजाई से चोरी, वो सब दिना भर में पता नहीं केतना डारी ढारती हो, लेकिन तब हम चोरी चोरी ला खवाई ते तोहरे पचनी के। तोहरे पचनी ना माई के उल्टा चोरी अपने बोलते हो। या मम्मी, हम तुम्हें चोर नहीं बोली थे, लेकिन मम्मी तू चोराया हो, तो नानी कहती हैं जे कौनो चीज चोरावत है तो ओका चोर कहते हैं, तो हम तुम्हें चोर कहते बाटे। मम्मी हाँ, तो चोर में इतना हड़के वाली कौन बात है मम्मी, हड़के वाली? नहीं भैया, नहीं, हड़के वाली नहीं, भड़के वाली। या मम्मी, एमा भड़के वाली कौन बात है? जब तू चोराई चुरावा नानी का, तब तू चोरी हो। अब नानी मलकाइन हुए ना? मलकाइन नहीं रे छोटका, मलकिन हुए नानी, मलकिन। तोहरे दोनों मिला कुछ ज्यादा नहीं उड़ती हो रे। हाँ? का चाहत है अम्मा का भुवनवा फरवरी थी? दहिजरू के पूत लोग, पेटाऊ लोग, हमेशा टूटी परा रहती, हमेशा तोरे लोगन के पेटे में ना ईटा भर दिया, ईटा। कबो भुखिया ना लागे, या नहीं तो हर वक्त भुखानी रहिए, कबो चार रोटी, कबो दाल भात, कबो हई, कबो हऊ मांगा करिहैं। आ हम ही लाए का दीती हैं इनका लोगन का खाए का, पेटवा भरे का, पेट भाटे का, तो इनका लोग उल्टा हमें चोर कहते हैं, पिल्ला लोग। पिल्ला भरे के हैं, दुनिया देख लिया ही लगते से, मैं नहीं देखई है दुनिया। हाँ बहिनी, मने देखा, मने आजी से निकल गया, हमें चोर कहते हैं, बड़ा हुआ के बाद त मरबा करिहैं चट्टिन चट्टिन कही कही। कही त है, कन बुझड़ू लगे, चुपाई मारी का, खा खाई ला चोरवा, खा खाई ला। नहीं तो यस मार देब, यस मार देब ना कि तोरे लोगन का मुखनी पीछे घूमी जाई। या मम्मी, मार देबो, हमार मुखनी पीछा घूमी जाई, तो मम्मी, तू हम कैसे देखब, पहचान कैसे पाई कि तू हमार मम्मी हो? बड़ा हुआ बा, कमाब ढेर कुल रुपया, तो तू कैसे पहचान कर जाबा कि तू हमार मम्मी हो, जो हमार मुँह पीछे रही मम्मी? या मम्मी, ना मारे। हाँ मम्मी, हाँ, ना मारे मम्मी, हम का भैया का। या मम्मी, तू कहा तो तुहा खातिर हम कुछ चोराए लाई। ये दहिजरू का पूत लोगे, यही लगत से इनके लोग चोरी डाका करे कहत है बहिनी। केहू घर में जाई का डाका डार दी है, पिछवाड़ा सारी जाई नीकी का। मनिया, तुम्हें क्या कहत है कुल करे का? क्या कहत बाटा? हम कही था का? हाँ? हम कही तबो बताओ। तोहरे पचनी का ना, एतना मारब, एतना मारब कि पिछवाड़ा लाल होई जाई। जानियो? या मम्मी, तू चोरावत है तो हमहू जाके चोराइबे अम्मा, कौन बड़ी बात है कि नहीं मम्मी? या मम्मी, अगवा देखा, नानी आई गई। मम्मी, नानी, वो नहीं पूछ लिया, चोर के का कहते हैं, है नहीं तो? का कहते रे? अम्मा आई गई हमारी। काया झूठ बोलत है दहिजरू के पूत? हाँ? हमें पागल बनावत है, फूल बनावत है, अम्मा फूल। अरे हमार दैया, दैया, अरे हमार ददाई रे, हमारी माई। मने देखा, ए भतारी काटा, तू फूल ही ना हुआ, तू काटा हुआ, काटा। जवन जब मन चाहते तब हम चुभी जाती हो। अम्मा, कहाँ जाते बाटे अम्मा? तता रहा घरिया में ना, यहाँ का करत है? का करीती है? यह देखी था तोहार लीला, मने देखो ले हाली, चूरा कुटाए के आवा, हमी नाई खायानी, आ इनका पचनी भरत हैं, भरत ही, डारत हैं। एक तो इतना दिन बीत गया, अब चूरा हमरे कुटाए के आए हैं। का रे, अगर हम कहेन नाई छुए के बाटे, त नाई छुए के बाटे। तोहरे हमें का समझ लिया, मामूली समझ लिया बाटे का? हमारी बात कुकुर के पाद बराबरी बाटे, हाँ? जवन हम कही थी है, ई कमवा नाई करे का, त नाई करे का है। अगर ई अंशवाद में उहे कमवा करबू त जानी जाए, अनुवादी तोहरे लोगन का भारी परी। ये अम्मा चिल्ल मारो चिल्ल, अब त भेली भूजा तुहे लावे के चाही, जुहुआवे के चाही गंजी तिल, सकटी गावती है। उ कुल त ध्यान न देती, चूरक पीछे तू परी बाटियो। सकटिया तिवरिया नहीं मनइबू का अम्मा? तिवरिया नहीं होती बाटे, तिवहार होती है। बोले क त ढंग सीख ले रे चफनवा, बोले क त ढंग सीख ले। गलुक्की, गला बजावा, गोरहर की गलवा वाली। ये अम्मा, जब ते गोरहर त तोर बिटिया गोरहर, आ तोर बिटिया गोरहर यानी कि हम गोरहरी। अम्मा रे, त काहे हम्मा ऐसा ऐसा कहत है? चुरावा तरह जाई का भेली भूजा का इंतजाम ही नहीं करते ते, आय? गोलवा नहीं बनइबा भुजवा का? अतनी नीक हमार महतारी ही, कहूँ अतनी नीक महतारी मिली है? नाई मिली है। बोला रे बोला, कुल मिला बोला हमरे अम्मा का, कह दा नानी का जय, हमरे अम्मा का जय, अम्मा का जय। नानी का जय। देखियो महतारी, देखियो, जय जयकार हमार लड़िकवा तोहार करते बाटे। आ तू पता नहीं कौन मुखन लगाई के आवत है हमन के लगा, आ ऊपर से गरियावत है हमन का। चफनऊ नहीं तय, जतना चूरा निकारी ना पेटहिया, खाई लिहा, पेटू तो हैया हो, तोहरे पेट में हम ईंटा का या ठूस दिया भाई, जाने चटनिया चकरी नि कहूँ काय। मने देखा या बहिनी लोग भैया लोग हाली, यह बिटियन का ढंगुनी नीक नाई होती है। आज का नैहरा में चोरी करत हैं, डाका डारत हैं, बिहान का ससुरा में करी हैं ऐसे। अब ऐसे जब ससुरा में करी है ना, तब अच्छा से तूरी जाई हैं। हाँ, कूच जाई हैं, कूच नीकी का, तब कहिए अम्मा हमार मना करती रही, लेकिन हम ही नहीं सुधरियन। हे अम्मा, ई कुल तेहुआ मनई के बता बाटा, ते हमरे समनवा का भाषण दियत है? हमार बियाह होइगा, हमरे छह छह ठो लड़िका बाटिन। अब हम्मै कुल बताए न बताए अम्मा, कुली बराबरी बाटे। हाँ, जैसे दूध वैसे पानी, चाहे दूध जोड़ा चाहे पानी, पी त दूनो जाती है। नजरे जाए, कही त है दोबारा हमरे आँखी खजूरे आया ना, तुहे मार देब हम कहिया ओलरी जाबू, या नहीं त मुआए के तुहे ना रख दिहन, त कहो का कहे रही गंगाराम का बिटिया। जा अम्मा जा, ना अइबे तोरे आँखी खजूरे, जब तक ते खाए वाला सामान ना लइबा। ए अम्मा, अगर समोसा खरीदे ना, त हमहू दइ दिया ना अम्मा, दइ दिया। हमें समोसा बड़ा नीक लागत है, लेकिन का करी, ई लड़कनन के नाते खरीदतन नहीं। अब्बा खरीदा त छह छह ठो एनहरन के बांटे के परी। और ऊपर से बसंती के लड़का चबकरात है, "मौसी दियो, मौसी दियो।" हाँ, यही में दादा हमें नहीं खाए के मिलत बाटे। का हो रिया? का टकलुए? हैं? टकलुए का चिल्लात हो रिया? हैं? भथुए, धधवे, का चिल्लात है? का रोवत है? घाव माऊ किहा बाटे। कही तैं से भाग जाने, मत अभी लागे ऐंठ जाबो। या नहीं त मिमोर का रख देबा यहीं। देखा या बहिनी, चोरी के डाका डारन, चूरा चूरा चिल्लाते रहे, चूरा अब खवाई देहन। अब कान का घाटा बाटा, अब कान का घाव माऊ करत हैं कपारी पे। मम्मी, अम्मा, समोसा चाही। हाँ मम्मी, हमहू समोसा चाही। दहिजरू का पूती नहीं त सुन लिया समोसा कही ना। अरे हम तो अपने माई से मांगती रहनी। त हमहू त अपने माई से मांगती है। मम्मी दिया ना हमें समोसा। हे टकलऊ, टकलऊ हो, तो ज्यादा बनत है भथुआ। हाँ नहीं त, माँ तभी ऐंठ जाबो। हमारी माई जवन हम समोसा ला के दई दी मांगेन हम जाओ, त तुहू मांगबा त नाई पइबा। हम नाई जानी त हमें समोसा चाही। दिया मम्मी समोसावा। दादा, दादा, ये सब भगहिम भलाई बाटा हमारी। ई कुर्छी भरी जवानी है, हम जिया खाए नाई दिहन है, चाहते हमार करिया निचोहि लिया। आया ना, आया ना हमार पीछा किहा ना, नहीं तोहरे लगन के टांग पकड़ पकड़ ऐसन झपिलाइब, ऐसन झपिलाइब ना कि जाए के पोखरा ताल में गिरबा, वही लागे सुलुंठी जाबा। लिया बहिनी, हम तो कहती रहन कि ये धुइयां सुलगावत हैं भैंसिया का, लेकिन ये वल्ली हमल्ली ऐसन लागत ही बाटा कि जैसे और कौनो काम काज नहीं है, खाली खाली खाई लिया, पधुराई लिया, और कुछ नहीं है, घूम खाई लिया बस। ना उठे रे, ना उठे, ए भैंसिया, ए धधवा, ए सुसवा, ऐसे सूती रहबे रे दू चुरकैया, ऐसे सूती रहबे, जाए कैसे ससुरा में सुतबे, हाँ? मार का बुढ़िया वाला लार का रख दी, जानी जाए अब। हाँ, नहीं तब। भरी जाबू, भरी, भरी जाबू, जैसे भरुआ मिर्चा भरी जाए। इतना कोची जाबू, इतना कोची जाबू कि का बताई हमारी बिटिया। हाँ, नहीं तब। ना उठे रे बादरनमा, तोरे डरी ना है तनी कौड़ी है। हाँ? मने देखा ये हाली ना घर का काम करे, ना काज करे, खाली खाली वल्ली रहे। दिनों सूते, रतियों सूते। इनका लोगन का नींद के अलावा, हुआई के अलावा और कुछ देखाती नहीं है। यह चेहरा कहती बाटा कि इन्हन का हम कह दी बीता, जेर का झंझट खलास। लेकिन इन्हरे जाए कहूँ नावे न लेती, बहि बिलाई जाती तब नीक रहती। वन्हरे दूनो रही छोटकनी बड़कनी, इन्हरे गई भाग भाग, तब इन्हरे सतावती हमन का। हमन का कौनी वर से सुख नाई लिखा है। हाँ? ना उठे रे, ना उठे, ना डरिया तोरे देही में तनिका, हाँ? का चाहत है यही मुंगरा से तोहर दिया हम सार दी? हाँ, त जस चाहत है बिटिया वैसे करब। मार दे बात तोहर दिया सार दिया। का भा सासू अम्मा, काहे चिल्लाती हो? अरे पतोहिया नीक की है, नीक की है तैं आई गया, देख, देख कसवल्ली ही, अकरे तनिका हानि फिकर नाई बाटा कि दसवा जबरवा के मनइवे का कही है, का कही है, सरैया मतानी घरा पड़ा है। नाई सोचिस कि भौजैया जब बजारे गई हैं त हम कुछ कह धैली। का होइगा चाची, काहे ऐसा सोटा बटा लइके ठाड़ी हो? आए चाची। ये हमार भैया, अब का बताई, यतनी गब्बर, यतनी मनबढ़ बिटिया हम कहाँ से पाई गए, हमें कुछ नहीं समझ में आवत है। कौने जनम के करम का बदला भगवान हमें दिया है, हम नहीं समझ पाई थी बाटा है। करम करम से सब मिलती बाटा है, चाहे वो बिटिया हो, चाहे बेटा हो, चाहे पतोह हो। पतोहिया त करम से पाई गए हैं, बेटा वो पाई गए हैं, लेकिन ये बिटिया वे। ए सासू अम्मा, बेटवन का कौन कही तू करम से पाई गए हो? बेटवा तो ऐसा है तोरे बिटिया घतन। या चाची, प्यार से समझाइबू तो समझिहैं। जानत ही नाई बाटू, प्यार का भाषा जानवर समझत है, तो एन्हरा तो इंसान हुए ना। नाई भैया झगरू, एन्हरे ना जानवर हुए और ना ही एन्हरे इंसान हुए, ना जानत हो का हुए, दानव हुए, दानव, शैतान हुए, चुड़ैल हुए, पिचसनी हुए, डाइन हुए। अरे का अब बताई एन्हन के हम। ए नानी, ए नानी, हमें समोसा चाही नानी। हाँ नानी, हमें समोसा चाही नानी। हमें समोसा दियाऊ। देखा भइया, एक ठो हमार बिटिया वाला तक भूत जवन बाती से नाई मनी है, आ एक ठो जवन है हमरे नाती पोता जवन है, यानी कई लोग पता नाई कौन प्रजाति है, दिना भर ठुसती रहती है, दिना भर ठुसती रहती है, इन्हन का घाव नाई होता, पेट ही नाई भरती। कब चार रोटी, कब दाल भात, कब दाल रोटी, त कब कुरकुरे, त कब नमकीन, कब चूरा। अब देखा समोसा चाहिए इन्हन का, दिना भर खाती रहती है, दिना भर। एकदम हमरे बिटियवन पे गए हैं पेटवे। पेटवे नहीं सासू अम्मा, पेटहा। हाँ रे पतोहिया, पेटहा कहो चाहे पेटहा कहो, या नहीं तो एन्हरेन से लगा लगा उम्मीद हम परेशान हन। एन्हरे जब हमरे उम्मीद पर खरी उतरी नहीं है, तो अपने सास ससुर के उम्मीद पर का खरी उतरी है? हाँ नहीं तो। ए बसंता, बसंता हो, उठ जाओ हो, उठ जाओ। केतना तोहरे लोग कोसी जाती है सुबेरे शामे, लेकिन तोहरे लोगन के आँख ही नहीं खुलता दादा। आँख खुली कैसे, जब प्रभु हमेशा हमेशा के लिए इन्हन के अँखिया बंद किए हैं? न काम में इन्हन का मन लागत है, खाली खाली इन्हन का मन कमा लागत है, जानत हो, नींद में, अहुआई में, सूते में, इन्हन के इहे मना कहत है, खाई ली, पी ली, बस ऐसा पड़ी होई जाई, टंगरी फैलाई का। पड़ी नहीं होई जाई चच्ची, सूती जाई, सूत। जा भैया, ज्ञान ना देता तो नीक रहत, ज्ञान देस बढ़िया बाटे, हमरे बिटिया के उठाई दियो, अगर जाग गई निदिया से ना तो तोहार वाह वाही करबै। ये चच्ची, तोहार बिटिया हो, तू नहीं जगाए पावत है, तुम्हें का लागत है हमसे जागी? नहीं जागी, उल्टा हमें पीटे ना लागत, ताज्जो के नहीं, जैसे बचपन में मारती रही। हाँ भैया झगरू, तू पीट दा हमरे नंद के हाथे। अउरी नहीं त का भौजी, एतना मारे ही, हमन के एतना मारे ही कि का बताई, केतना मारे ही। एक ठू हमें पीटे ही, एक ठू चटकीला भौजी के मर्द का पीटे ही। आ तोहरे मर्द लोगन के तो मरता ही रही, ई कमाई थोड़ी ना है। का बात करत है, जिनको पापा को मारत रही, इतना बड़ा रहे तब? वो नहीं तो मार मार इन्हन का सुधारत ही रहे हैं, नहीं तो बीरंदर का, गिरधारी का, झिनकुआ का, हम का, चटकीला के मर्द का, सबका सब मारत ही रही है। अरे, ई कम मनबड़ी नहीं है भौजी, आज इसे नहीं मनबड़ी है, ई ठउए से मनबड़ी है। तोहरे लोग तनी भर सबर कइलो, बर्दाश्त कइलो, हमरे तो बचपने से झेलत आई थे। ले दादा, जब टोला पड़ोसी इतना परेशान है बहिनी, तो घर का मनई कितना परेशान हुई है ना, आप ई सब अंदाजा लगाई सकती बाटे हो। एन्हरे का नी का खाई खाए, हमारे बूढ़ा एन्हन का पैदा किया है, पैदा। ए हमार चच्ची, चच्ची हव, कौनो जरूरी है बसंतो के जगावा और छोटकी भौजी के जगाई दिया? अरे, उ तक करते रहती है बेचारी, दिना भर करते रहती है, पता नहीं का सोच समझ के आज सूत गई है, तो ओका जगाई दी, का ओका जगाई? आए, हम बुरी बन जाई, बिटियवन के ना डांटी, ना समझाई, ओका डांटी हम। बतिया तो तोहरा ठीक है चाची, त बसंतवा के समझावब का है, ऐसा करती है? अरे, ये लाते का भूत है, लाते का बाती से कहाँ मनी है, रुक, भतारी काटा मारी आज बुबनवा फोड़ देती है। जाग गयानी, हे अम्मा जाग गया, ना मारी अम्मा, ना मारी अम्मा, ना मार, राम दे जाग गयानी। आ गए, आ गए, दिल चुराने आ गए, करके मीठी मीठी बातें आपको अपना बनाने आ गए। कहा बहिनी लोग, भैया लोग, हम आई गए न वापिस, तो आप सब स्वागत ही नहीं करबो हमारी। बहिनी लोग, भैया लोग, चला अब आपन आपन नाव सुनाओ। हेलो हमारे प्यारे प्यारे सब्सक्राइबर एंड व्यूअर लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो। आप सब के ऊपर भगवान का कृपा हुई। तो बहिनी लोग, भैया लोग, आई गा कमेंट वाला वीडियो, तो आपन आपन नाव सुनो ध्यान से। हाँ बहिनी लोग, भैया लोग, हमार मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया और हम चारा मिली मिली के आप सबके नाव बोले जाइत बाटे। जेकर जेकर नाव नाई बोल जाई, वह कमेंट में बताई दी हैं, उनके नाव नाई बोल के तो अगले वीडियो में उन्हों के नाव बोल जाई, ठीक है? और एक ठो प्यारा प्यारा कमेंट करे के ना भुलाया, चैनल के सब्सक्राइब कई के वीडियो के शेयर जरूर कई दी हो, ठीक है? ए मटकी, मटकी रे, का ताकत है, का घूरत है, कचकुचवन निहाइते, बोलते नहीं ना हुआ, बोलते नहीं, शुरुआत ते करी। जा सासू अम्मा, तू एक ना जरूरी है, हमरे नामे लिखा, हमरे माथे लिखा है। ललकनी तो पहले बोल सकती बाटी। ठीक है रे ललकी पतोहिया, तही बोल दे, तही शुरुआत कर, तही शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम, या नहीं तो एकदम बैठाती है। ये सासू अम्मा, अब तू चुपाई मारो, बकर बकर तू बोलती हो, काबू हमन का मुंह नहीं पिराती। जाइत बाटे हम ना बोले, ठीक है? देख ले बहिनी लोग, भैया लोग, हम रुआ के हन, रुआ के हन, नहीं, नहीं, आप सब बताओ, हम रुआ के हन, पकड़े हन का लोगन का मुंह। ये बहिनी लोग, भैया लोग, हमरे सासू अम्मा की गुनवारी करो। चलो अभी आपन आपन नाव सुन लियो। साहिबा जी, आपके शुक्रिया। संगीता विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके धन्यवाद। कनक जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया बहिनी लोगे, भैया लोगे। अंजू मिश्रा जी, आपके शुक्रिया। रोशनी विश्वकर्मा जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। मीनू देवी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। राजू जी, आपके धन्यवाद। सुमिता मौर्य जी, आपके भी शुक्रिया। संजू राजा विकास जी, आपके धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। अब्बास अली अंसारी जी, आपके धन्यवाद। जिया जी, राजिया खातून जी, आपके शुक्रिया। साधना मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। रेणु श्रीवास्तव जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके धन्यवाद। संगीता कुमारी जी, आपके शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से धन्यवाद बहिनी लोग, भैया लोग। हाँ तो बहिनी, आगे हैं सोनू जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। विनय जी, आपके शुक्रिया। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद and thank you so so much हमार बहिनी लोग, भैया बाबू लोग। कुलदीप कनौजिया भैया जी, आपके भी शुक्रिया। नीतू बहिनी जी, आपके भी शुक्रिया। बालकेश जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। दीपक कुमार जी, आपके धन्यवाद। आप सब लोगे बहिनी भैया बाबू लोगन के बहुत बहुत शुक्रिया। शमीम शेख जी, आपके शुक्रिया। रुचि जी, आपके भी शुक्रिया। शीला मिश्रा जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके भी शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सानिया कुमारी जी, त बहिनी आपके भी बहुत बहुत शुक्रिया। अजित जी, आपके धन्यवाद। बबली प्रजापति जी, आपके भी शुक्रिया। वंश जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोगे, भैया लोगे। तो हाँ, हमारे प्यारे प्यारे सब्सक्राइबर एंड व्यूअर लोगे, आप सबके इतने रहा कमेंट वाला नाम, जवन हमरे बोल दिया बाटे ने वीडियो में। आप सबसे बहिनी लोग, भैया लोगे बताई दिया चाहिती है, हमरे चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया जावा जाए। आप सब कमेंट करत है, अब बाद का कमेंट पढ़ के हमें बड़ा मजा आवत है, मोटकी के आवे चाहे ना। हे बहिनी लोग, भैया लोग, आप सब यह कहत होबा कि हमरे पढ़े नहीं आवती, भले न पढ़े आवती, अपने कलुआ नतिया से कह दीती बाटे, पढ़ी पढ़ी हमें सुनाओ कि नहीं रे मोटकी? इनके बात ही ना सुना बहिनी लोग, भैया लोग, बुढ़ाई गई, बुढ़ापन दिमाग ही नहीं काम करत। तो आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, एक प्यारा प्यारा कमेंट कर दिया जावा जाए। आ वीडियो का शेयर करे बिल्कुल ही ना भुलावा जाए, शेयर कर दिया जावा जाए वीडियो का, ठीक है? और यहाँ बहिनी लोग, भैया लोग, भूल चूक माफ कर दिया जावा जाए, जवन भी हमसे भूल भा बाटे, चूक भा बाटे, गलती भा बाटे ना, माफ कर दिया जावा जाए। अब मुलाकात अगले वीडियो में होई आप सबसे। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, अगला वीडियो आवे में ना तनिको देरी नहीं होई, तो आप सब आपन आपन प्यार बरसाओ, हमरे आपन प्यार बरसाई की बात है, ठीक है? Bye bye.